अरे उनका लइपरा देवी नाव है, एक एक जन का हुरमतिया उतार ले। ई का रे? मांगा जाता है। महारानी, हमें माफ कर दियो। महारानी। तू तो माफ कर दे हम तो। 2 मिनट यदि छोड़ देते हो। जोखन भैया। हाँ। प्रधनवा कसके रे लागत। कैसे? वही तो हम सबका फंसाई नहीं रहा। हाँ। वो सारो नहो फंस गए। फंस गए? तब और का? सही में? हाँ। सही बताओ। अरे सही कहते हो सार, थुक्का ही चाटी मारा गए, 10-20 लाख रुपया दिहिन, तब वो सार कोनो में छुटकारा पानी हो बचे हैं। बहुत नीक भय सार, और रगड़ा जा तो ठीक है, लतियावा जा तो सारे जेल हो जा तब मजा आवा। 20-20 लाठी मारा गए। सही में? तब और का? नहीं तब तो मजा आएगा। यह जात। यह जात है। हाँ। ठिकाने ना है भाई। खूब उड़त रहे हो तू। आप ठिकाने हमार कोनो रुआब कम होइगा का? रुआब का देखेन तोहार औकात केतना रहा। जान पाए ना मऊ। कुछो ना आए हैं साहेब, जूता भगाए देन गए ले। वाह, दे ओकरे जूता चप्पल से मार खायो, थुक्के चाटे हो, कुल कुल करम होइगा तोहरे साथे। अरे भाई, जानो? अरे भाई, गोड़ावा। अच्छा, चुप रहा, ज्यादा चिल्लाओ ना। चुप ना रहो, देख लेन तोहरा औकात। हमेशा। बड़का प्रधान बनत रहे है। लतियावा के कसके तब नहीं ठीक है, अब की और कचरा जाते तो ठीक है। नहीं, नहीं से हमें से तो भैया कोनो पहुँच रहा नहीं। हाँ। और ये बड़का लड़ाऊ बना रहे। प्रधान कॉलोनी पास करा के पट्टी करवा के। पकड़ सारे, हम ना कॉलोनी पास कराई। रुक जाओ, रुक जाओ, काम बाटे कुछ और। प्रधान, हमें माफ कर दो, बहुत बड़ी गलती होई गई। अरे उताराई देबो। छोड़ पहले है गोड़। वाह। माफ कर दो प्रधान। ये बताओ, तू माफ करे वाली काम किहा ही हो? यह मना कहा था, मारी एक कनपटा जाए के वहीं घुसर जाओ अब। अब प्रधान मार लो चाहे जौन करो, लेकिन माफ कर दियो। मार दे, मार दे। मने बताओ, जौन काम मेरे साथे करित भाई, और मारिस, गोड़ पकड़ेन, हम बेइज्जत हो गए पूरे मौजे में, हमरे लगे का करे, फिर फंसावे आई ही यार। सुन तो लियो, सुन लो प्रधान, सुन लियो। हाथ ना पकड़ो, नहीं तो बलात्कार फलात्कार लिखाई देबो, हम बात जा पाए। कुछ नहीं करबो हम, तू यहाँ रहो अकेले, जौन करत रहो, करत रहो। वहाँ हम चौकी पे लेके गए हैं सिपाही, सब जने मिलकर मेरे साथे बहुत गलत करत हिन प्रधान। जितना रहे चौकी अब सब? हाँ, सब। काव की नहीं? बहुत कुछ करिन, हमारे साथ बहुत गलत गलत करिन, हमारे साथ वीडियो वो बाटे। तब गाय उतार रहा। तो चल, गाय उतार रहा तू। एकरे सैराठ में ना बाजो, हम इनके सैराठ में ना माफ कर दो प्रधान, एक बार खाली माफ कर दो, गोड़ पकड़े थे, माफ। लगवाए दी कुछ फिर। अबे तब की 76 लगवाए अभी कुछ नहीं कर चुप रहा तनी भर, नारी हुए, सम्मान करे के चाही, कुछ सुन ली चार बात, जेरा पसीज जात है। का भैरा बताओ? जौन तू कहबो हम उहे अब का वका कबलुआवत हो हरदम हरदम? तो मने ऐसा हम कर देबे, कुछ प्रूफ धरे ही कि वैसा है? हमें प्रूफ बा, मोबाइल में वीडियो बनाए हैं। हेलो प्रधान, खुदे देख लो, वीडियो बनाए हैं। बक, ये का कुल हम वीडियो देखे, गूगलवा वाला वीडियो। गूगलवा, मने है हुआ है। ये है हमें हुआ? तब का? हमें साथे कितना गलत भवा है। हाँ, अरे बाप, देखत हो बला नारी पाए के? कितना सारे हरामी है। अब तू का हुआ देखत हो? दे ओकर मोबाइल। ये तो नहीं रहा? हाँ। तब केतरा और रहा, तब ठीक परत। अबे ठीक पर ये बवाह कुल तू देखा है? प्रधान, हमें बचाए लियो, अब हम गोड़ पकड़ी थे तोहार, हम बचाए लियो। बचाए तो ना, लेकिन अब बताए दीत है, ई वीडियो तो पहले हमरे पे व्हाट्सएप कर दियो, हाँ, तब हमरे विश्वास परी। हाँ, हाँ, भेज। काहे से साला वो दुश्मन है हमार, तो सिपाही। फिर रखबे हो का भाई, तब की पे लगे रहा, भूल गए हो? चुप सारे नहीं कहे, हम तहका बाद में बात बताइबे। भेजो पहले ओका, भेजो हमरे सामने। देखो, भेज दे हन। हाँ, भेज दियो। गए। अब सुनाओ। हाँ। जस कहा बात से, उहे काम होए चाहिए। नंबरवा देखो, तार कैसे सेव करे ही, दिल उल छापे ही। तब सार पहले उहे रहा, तब ऊपरा रह गए, वही जब आदे रूमवा दे दिहन आ रहा। हाँ, तब सेव करे रहन। तू जौन कहबो प्रधान, हम उहे करबे। ठीक है, ठीक है। हाँ। अब तू जाओ अपने घरे, हमरे घरे तो आयो ना तू। अब चाहे वही रूम में चली जाओ हमरे। कौने? अगर रहा कोई तो, हाँ, वही रूम में जाओ रहा। हाँ, ठीक। वहाँ क्यों बाय नहीं? हाँ, हम जा रहे हैं, थोड़े काम रहा, हाँ। ओका निपटाए के तुझसे मिलब अब है। हाँ, ठीक है, हाँ। आओ मिले। ठीक है, प्रधान। चल ले। हेलो, प्रधानिन, वह लड़की आए रहे इनके लगा, फिर वो का भक हरामी साले लेके चूतिया। हेलो, हाँ, लइपरा देवी। नाही, नाही। अरे, वो कहा रहा कि वह लकड़िया जंगलवा से फिर उठा ले, हम कह रोका का करे लेबो, आ जाते छापा पर जाते फारिस घाट वाट। तोरे सुने में फेर हो गया, रखो। तू सार हमें बझावत हो, सार चल बैठ सारे नहीं कर। पे चलो घर पे देखो। हम चमचा बदल दिया भाई, जुरते दूसर चमचा रख लिया। हमरे हिसाब से काम ना करबो तो। चलो अच्छा ना कहा। यहाँ हुए। ये हुए रे? हाँ, अच्छा ये बताओ। तो कहते हो तो पहले सरकारी लगवाए दीत। अच्छा चलो अब लगवाए दियो। वकरे खिलाफ कुछ एक्शन उक्शन लेबो कि ना? क्या करे? बिगड़ुआ के। सही बताओ, फोन मिलाओ। नंबरवा है? मुँह मा मूत, हाँ है। मिलाओ तो बताइए। मुँह मा मूत मारो सार के। पकड़िस रे? पकड़ तो लिहिस। उठा, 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 बोल। हेलो? हेलो? अरे बिलान दास, प्रधान बोलित है। हाँ बोलो, का बात है प्रधान? बात बहुत है। गरियाओ सारे। का बात है बताओ? अब ये हमारा कहा था कि अब नेउत बहाई दी तू है, जौन काम किए हो तू। औकात में रहो प्रधान, जितना प्रधान के औकात होत है, औकात से बढ़ के बात ना किहो। औकात से बढ़ के तो तू काम कइ दियो है, अब तुहैं बताए। हेलो? हाँ, अब तुहैं बताइबे। का बताइबो? ये बताओ, जौन दिल्लगनी हमरे मौजा का रही, ओका लेके गयो? हाँ। और ओकरे साथे तोरा सब काव काव किहो है? काव किहन है? वो आए का सारी बात बताई, सीरो उताए। जवन कार्रवाई होए चाही, वह कार्रवाई ओकरे साथे भय है, और का भय है? अच्छा, तो कार्रवाई करे ले गयो रहा कि ऊ सब करे ले गयो रहा? वो सब का हो? अरे भाई, ओकरे साथ तोरे सब घटिया ही किहो है यार, वो कहते हो ऐसा हुआ, सो करे लगे प्रूफ है। चुप रहो, चुप रहो प्रधान, चुप रहो, फाजिल बात ना करो हमसे। कौन प्रूफ है तोहरे पास? आओ हमरे तनी भर घरा चलाओ तो बताई। तोहरे घरे का करे चलाई? तोहरे दम हुआ, इतना बड़ा तू बनल रहे सिपाही, चलाओ हमरे घर तब बताई तुहैं। तू का कर लेबो, हमार तोहरे घर चलाई? अरे अइबो, आइ सकत हो कि ना, एका बताओ। बिल्कुल आ सके था, अब आइत है। हाँ तो यही लागे आओ। आइत है। आओ तब बताई। ठीक। अब इनके बताई। मुँहमा मूत मारो सारे। चलो। अब्बे चलो, अब्बे देखो का करी थे, कब बाद में लगवाए दे भाई। चल तो। भाई। आए गए, आए गए। का बात है प्रधान जी? बैठो तो बताई का बात है। वही दिन जुरते बेइज्जत कइ के चला गयो हम्मे। अब कवन कांड तू करे हो हमरे मौजा के आदमी के साथे? कवन कांड केहन है? सारा कांड आए के वो बताइस ही हमसे। क्या बतावा? और कहो तो फोन लगाए बुलाई लियो का यही। के का? वही का। बुलाई लियो। हेलो। हाँ, चलिए आओ तनी भर तो यह है। हाँ, घर आओ। आवत ही। जवन चिजिया करे वह ले जाए चौकी अपना। अब वैसे तो तू बिल्कुल ना बच पाइबो। अब दाँव आवा। प्रधान देखो, ई वर्दिया सरकार दिहिस ही। तोहरे घर जनता के ई प्रधानी लिहन आई घूमित है। तनी सिपाही उपाही से औकात से बतवावा करो। ठीक है। प्रधान, नमस्ते। हे से ऐसे आओ। आओ, ऐसे। सरकार दिहिस ही, हाँ। वो ठीक है। हाँ। लेकिन सरकार जनता के हित के लिए दिहिस ही, नाहीं कि अनहित करो। तो अनहित, कवन अनहित केहन है, केकरे साथे? एकरे साथे काव काव किहिन रे? हमरे साथे बहुत ज्यादा गलत करे हैं, वीडियो देखबे करे हो प्रधान। वीडियो है हमरे लगे, जौन तू करे हो है। कवन गलत तोहरे साथे किहन है? वीडियो बा ना, ई बताओ, तू जंगले में लइ जाए के उल्टा सीधा काम करे हो है? ए, उल्टा सीधा काम किहन है? मुँह भाई से सारा कर हाँ। कहो। एक झापड़ मारब, सार पार कर। अरे, चुप रहो, सिपाही। मार के गिराइ देब, बस वहीं ही मार। चूतिया साले। बलाई मने उनका। तो चुप कौन रह। मने झट खा ले है तोहार? चुप रहता, चुप रह, हम बतवाई थे। मार के यहीं जुतिया घाई दिया तू है। प्रधान, बस हिसाब से बात किहो। आज हम बतवाब। हाँ। तुहसे। हले देखो अपन कारनामा पहले। तोहरे मोबाइल। तोहरे सबका प्रधान के जीवन धरे घूमित है। रुका रहो। लियो प्रधान, लियो, देखो। देखाओ गंड़िया फाट जाए। देखो, आओ, देखो, हे, यह देखो। चश्मा उतार के देखो। बिलगात है, आन्हर नाई हन। फाटे रहा गंड़िया। फाटा, फाटा। पकड़ रे का मोबाइल धर। ई वीडियो तू पायो कहाँ प्रधान? कहाँ पाए? हाँ। हाँ। दिल्लगनी खुद दिहिस। हम बनाए रहन वीडियो। अबे निकाल ए, के हट, बीच में तुम्हारा औकात में बैठ, बैठ, बैठ। पियल दिए भी हम मोबाइल हम। हरामी साले, ठंड रहे हो आप? थरवा बनाए हो? चूतिया। तू मोबाइल पटक दो, फूट जाए तो हम सेव कर देने गूगल ड्राइव में, चाहे जहाँ मिल जाई। छोड़ो प्रधान, अब ये बताओ, सुनी। हाँ। जैसे का, कहाँ से वायरल करा जाए? अपने आइडिया से कह दी कि हुआ, अरे, अलगे भेज दी, जैसे जिला उला। यार। अवधी सितारा कॉमेडी से। वहीं से वायरल कर दी? हाँ। सुनबो प्रधान बतिया हमार। का सुनी? होका वायरल करे कौन फायदा होई? अरे, नौकरी के सवाल है यार। वायरल कर दिया भाई, तो चार आदमी और देखिहैं। जैसे नौकरी के सवाल है, लड़के बच्चे भूखन मर जइहैं, जैसे का फायदा है सब की है? ठंडा गया, गर्मी आत ये बताओ, वह इतना कितना हम तहार ही, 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 ही करेन, वो करेन, तो तू तो कहो ना ही हम ऐसे सिपाही नहीं, वैसे नहीं है, हम नहीं कर पाएंगे, ये का हो? अरे तो जैसे नाजुक मैटर रहा, सरेआम बयान तोहरे खिलाफ दिही। अब देखो भाई। तो का करी भाई, मजबूरी रहा ना। दिल्लगनी जौन कही, उहे माना जाए। ते का चाहत ही रे? वायरल कर दियो इनमें। वायरल कर दी? नहीं, नहीं, वायरल करे कोनो फायदा ना है, समझो। लड़की हुए, उनका बुद्धि छोटा होत है। तब तोहैं यहाँ जान के प्रधान का काहे बेइज्जत किहो रहा, जब जाना रहे बुद्धि छोटा होत है? सुनो हमार बात। अरे भाई, जो हमें सरकार वही खातिर राखे है कि जैसे अनलीगल काम देखो तो पे एक्शन लियो। तो ये कौन लीगल तू करे है? अरे तो जैसे हमार तोहार आपसी मैटर है भाई, आपसी वाली बात नाही सिपाही जी, हमार तोहार आपसी कौनो ना है। ये प्रधान है खर्चे लंबा। हमरे मौजा मा ये मेर गलत काम भवा है, हमार फर्ज बनत है प्रधान हुई कि एका ले जाए के हम आगे, तुहसे आगे जौन अधिकारी है उन्हें दिखाई और तहार कारनामा जाने। हाँ प्रधान, छोड़े ना इन्हें। सुनो बात, तू ग्राम सभा प्रधान हो, हाँ। तुहरे हल्का सिपाही हुई, हाँ। हमेशा हमसे तुम्हें काम है। तुहसे हमार नाई काम है, हम दूसर सिपाही देख लियब, बहुत बढ़िया बढ़िया ईमानदार सिपाही आखिर आवत। तो तू हमें बेइज्जत करे कुछ पैबो? पाइब। का पैबो? तहार वर्दिया उतरवाई लियब, सीधी बात तो है। वर्दिया पर अगर तू लाग हो तो कहाँ ट्रांसफर करके चला जाइए ऐसे हम। तू ट्रांसफर करके भाग जाबो, ई जोन कांडो करे बच जाबो। जाओ, जाओ भैया, यही लागे जाओ, तू ट्रांसफर करके जाओ। अरे तो वर्दिया उतार तुहें दे दी कहो। ना, हमें ना दियो। तब तू का चाहत हो? हमार भाई मांग है। का मांग है? ओका पूरा कर दियो और तू सुख से रहो। सुनो प्रधान, एक काम करो। सबसे पहले ओकरे गोड़े गिरो, माफी मांगो दिल लगनी के, और ओकरे बाद 20 लाख रुपया चाही, 10 वका दियो, 10 हम्मे दियो, और कुछ हमरे चमचा का 50,000। अरे यार भाई, कितना दिन भर मैं सर्विस करत, कहाँ पाई 20 लाख, 30 लाख रुपया? तू गांड मरा के लेके आओ, उससे हमसे नाहीं मतलब। सुनो बात, यक आध मैटर तोहार लाओ देख ली। नहीं, ना पैसा दो, हमें नहीं देख। जाओ, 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 हमरे मारे जाओ, चलो, हटो, हटो, जाओ, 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 हमरे मारे जाओ। अरे सुनबो, जाओ, जाओ, कुछ ना सुनबो, कुछ ना सुनबो, चली रे हमरे हुआँ बलरामपुर। चलो। चल। अरे बैठो यार प्रधान, तू तो जैसे बलरामपुर, बलरामपुर, कौन जरूरी है बलरामपुर जाए? काहे ना जाए, हमार मन, हम जाबे, हमें कुछ काम है, ऐसे ना हो। तब का? सुनो, जवन मेर कहो, जवन मेर कह लियो, एका सब डिलीट मारो वीडियो सीडियो, और ज्यादा परपंच करे कोनो फायदा ना है, यहाँ लो डिलीट कर दी। डिलीट ना करे दियो प्रधान। देखो, फर्जी बात तो करो ना, यही से तू साथ का उठ के चला जाओ ना, जौन कहनो का पूरा करो। आओ रे, माफी मांगे। माफ कर दे रे। देखो, देखो। नहीं। यही मेर का ना है, बैठ के मांगो। नारी हुए कवन मेर बैठ के मांगे, कुछ सम्मान रखे का अपन ना। निकारी जूतवा। रुका रहा, जब कहा तब निकारे। मांगत हो कि ना? पहली बात अपने चमचक रोक लो प्रधान। चमचक ना ही रोका। औकात मारा है। का औकात मारे रे? मने सारे तय प्रधान होते क्या बोले थे रे? प्रधान का चमचा तो मामला हमारे इनके हमें नहीं निपटे दे ना। निपटे दे। चूतिया साले। चलो मांगो तो बताई। कब? मांग, बैठ के मांग, माफी मांग। माफ कर दो, दिल लग रहा हमें, जौन गलती हमसे वो भूल में भवा। अब वो काने कुकुरे गांड चाटी। हाँ, कहो कि आज से मेर करी तो कानी कुकुरे गांड चाटी। हाँ, कानी कुकुरे गांड चाटी है मेर करी तो। बस। माफ की हो? हाँ, माफ कर। चलो ठीक है, आओ बैठो, ऐसे आओ तू। डिलीट करो वीडियो। वीडियो तो नहीं डिलीट। काहे ना डिलीट हुई? काहे डिलीट कर दी? मने तब गोड़ पकड़न, हाँ। ओकरे साथे गलत किहन, हाँ। अब 20 लाख रुपया वा? तू यार निहाय तू हो ऐसे हो, एकदम से छिछड़ा, तोहरे बाती कोनो वैल्यू ना है। हमरे बाती रहा वैल्यू तब की? अब यही कहो कि माफी मांग लियो, तब 20 लाख रुपया नहीं दिए परी, तो रुपया खातिर तो माफी मांगे। हमको कुछ भाई बला जा, काहे माफ, काहे करे में फर्क? जाओ तू अपन काम करो, जाओ, जाओ। जाओ। प्रधान, तू से 10 लाख रुपया लिए नहीं रहे। हाँ, ले रहा, वो 10 वापस करो, 10 तो एक्स्ट्रा ली थे ना, खर्चा बर्चा। चलो 10 लिहा ना, हाँ। हाँ। जौन 10 तोहार वापस कह दी थे। अरे। आओ, बस, आओ, माफी मांग लिहा, हैंडल मामला। हाँ, छोड़ो, चलो, चला जाए, आओ, चलो। चली? चला जाए। कहाँ चला जाए? जाए तो थोड़े काम है। अरे बैठबो, ये मामला पहले हैंडल कर लो, तब जाओ। तो कराओ का ना, जौन कहीं तक कराओ। काव करी? 20 लाख रुपया, अब जेका कहब, जेका बिना गुनाह का है, हाँ। जेका कह देब उठाई लेबो, मरबो, पिटबो, हाँ। हमार राज चले है मौजौन, तब। उठाए नहीं, जेका तू कहाओ, जेका मार के अंग भंग कह दी, हाँ। तोड़ दी हड्डिया गोड्डिया, हाँ। और नहीं जाए ऐसा केस लगा के अंदर कह दी कि सारी जिंदगी आभार। ना तो यस ना है तो होपे सपा रहा वो तो ठीक है, 20 लाख। अगर रुपया वाला 20 लखवा, 20 लाख ना दे पाए नहीं, तो रहा दियो। तो जाओ, तो जाओ, जाओ। थाने पे जाओ, थाने पे जाओ। जाओ, थाने पे जाओ। जाओ, निकलो। निकलो, निकलो, निकलो। कैसे हुए निकलब ना का? बिल्कुल। नाई हुई भाई, 20 लाख देबो तब हुई, सीधी बात। ना हम चली थे रे, चल, हम परपंच नाई करे। अरे यार, तो कितना 20 लाख होती तो है, और चली तोहरे चार छह ठू केस हो तोहर देखी, तब कहाँ कितना रुपया करे परी, करे परी, करे करो, नहीं तो जाओ अपने रास्ता। डिलीट करो, बताई। ए, कह दो, कह दो, कह दो, कह दो, कह दो, कह दो। बहुत जगह भाई ट्रांसफर होई गवा। हाँ, ट्रांसफर नहीं करे हन, हमरे लई परा देवी मोबाइल में परा है, खुद है। चलो ठीक है, 20 लाख रुपया ले लो, 15 लाख ले लो। 15 ना, एक पैसा चवन्नी ना है। 20 लाख तो हमें चाही, 50,000 का खर्चा चाही। ई साला रोज दारू शराब पियत है हमसे। अरे 40-50 हजार मान ना बकदी, 20 लाख तुम्हें दे दे, वही में से दे दे। चलो 500 छोड़ दे, बस इससे ज्यादा कुछ जाओ। बस ठीक है। 19 लाख, जाओ, जाओ। चलो ठीक है, और का? हाँ, 20 लाख में 500 छोड़ दिया। तो चलो ठीक ना, अब डिलीट मारो। डिलीट? ओ ना। ये हमें ना डिलीट करब। पैसा हाथे आई जाई, जो हमार काम बाकी हन लीगल है, ओका लीगल में करवाई के तुहसे तब का डिलीट कइ देब तोहरे सामने। तो कमवा बताओ, कमवा कइ दी, पैसा ट्रांसफर कइ दी थे। हाँ। पैसा तू ट्रांसफर कइ दियो। बस, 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 कोनो बात ना है। हाँ। पैसा मारो, पैसा मारो, कमवा बताओ जाई। पैसा तो दियबइ करी है। हाँ। पैसा मारे दी थे ना। तो कमवा कौन है तोहरे हिसाब से? काम ही है। कौन काम बताओ? वही दिन बेइज्जत कइके चला गयो। हाँ। हमार सब खूब मजा ली। वो चिरौजी साला जानत हो? चिरौजी तो जानी। हाँ, जोखन। रस्ता से हम जा रहे हैं, ये मेर हमार ठिल्ली लिहिन ही कि हम शरमाई गए। हाँ। कब हो? अरे परसों यार। हमें काहे ना बताओ? का बताई दी सार, जब कौनो हाथे में है, वही ना, ई सार खुद ना हमार कहा मानर रहा। तब तो मनी है। तो वका सबसे पहले चिरौजिया को उठाओ। अच्छा। अब मार के अंग भंग कइ दियो। अब ले जाओ, बंद कइ दियो बिना भाव के। और जब तो ऐसे उठा सके थे। हाँ। कौनो चीज के जरूरत ना है। और जहाँ पे उठाए टांग लिया। यह लगायो, कोहड़क थाला उजार दी सी पटीदार का। अच्छा, अच्छा। हाँ, यही कहती सारे उठा के ले जाओ, मारो बल भर। और वह मामला में जोखनो तो रहा। अब जोखन के बताइब ना दूसरा, कि का करे के, पहले इन्हें उठाओ एक जन का। अच्छा। हाँ। ठीक है, तब जाइत है। जाओ उठाओ पट से। ऐसे और प्रधान का डिलीट मार दियो जल्दी। पैसा पैसा दे देबो, पैसा मारो, बस डिलीट हो जाई। पैसवा हम सझवा से सुबेरा भरे हम, हाँ। तोहरे ट्रांसफर किहा दी था तोहरे खाता पर। ठीक है, ठीक है, हाँ, जाओ, हमें दुख था नहीं। जाओ। ठीक है, हाँ। नौकरी सवाल है, बचाए रहो इज्जत, नहीं लोने मिल जाए 2 मिनट में। ठीक, ठीक, ठीक। हाँ। और ये सब बात कहूँ, वो अपन ना हुए पावे। अरे कहूँ ना हुई भाई। कि ओके माफी मांगे नहीं गोड़ पकड़ के भाई। ठीक है, नहीं सम्मान घट जाए चौकी पर हमार। जा, जा, जा। ठीक है तब। जाओ। जय राम। जाओ। तो जैसे चिरौजिया को उठाए, जैसे थनवे पे ले जाए, लाई जाओ, हमरे लगे के ना लावे। वहीं जाओ, उठा के मरबो करो वहीं। हाँ, मरता लेके जाओ। मारे हो। अच्छा, अच्छा। हाँ, तब फिर, हाँ, तब फिर लेके जाओ। कि प्रधान का गाली गुप्ताली काहे दे सारे? और प्रधान के कोहड़ा काहे उजरवाए? हाँ। अब वो मार मारी थे ना कि दांत टूट जाए बेटी के। बस, बस, हाँ। फिर, फिर। आओ, ऐसे बैठो, काहे यही मेर कर? ये का हो? अरे तब ना बैठाई। चूतिया साले नहीं कर। चलो, चलो, बताओ। अब तो हमार होइ गई। जाओ तो दिल लगना घरे जाओ। कहाँ जाए घरे? वही रूम में चली जाओ। हाँ। हाँ, वहीं रहो। 12 बजे राती के फिर अइबे। अब ये बताओ, ओकरे साथे मेर मेर किसिम किसिम के वीडियो बनवाई ले, हमरे साथे वीडियो नहीं बनाई सकत थी? तो वो जबरदस्ती करिन रहा ना। तो जबरदस्ती करिन हा, तो वीडियो जैसे हम जबरदस्ती ना वैसे बनाई लिया जाए ना हो। प्रधान हमको दवाई दियो। अरे निकार चप्पलवा सार। उनके हाथ के बना खाना। तब यस कहा सार, तब का हो? हाँ, तब का हो? वाह। अश्लील बात ना करो। अश्लील तो सोचा था महिला है, महिला के सम्मान करो, कि ना है? हाँ। हे देखो, हमरे मुड़म जुआ तो नहीं परा है। हे प्रधानी। उन्हें का करे बुलाओ थी रे? तो का हो? बकचोदी पेले हो यहाँ। काम के बात नहीं। जा, तो ही रूम में पाए मिलब, जा, हाँ। जा, जा। तहिका काहे खलत है सारे? तब के लगवाए रहा तो भूल गयो। तब लगवाइन है तो अब तो हमरे कब्जे में हुई गई ना। तब के तो रही? रही, लेकिन अब की ज्यादा हुई गई। चलो ठीक, हम जाइत है। चलो, अब खबर आवत है। चिरौजिया रे, कहाँ हग गए हो सार? तोहरे घरे ये रही था कब से? हग्गी था, हग भाई ने धोली तब आई। कहाँ रह गया साला, नहीं देखान वहीं तक। का होता है? ई बताओ साहब ने कि जौन है कोहड़क थाला काहे उजारे तू? केकर कोहड़क थाला? चाहे जौन कोहड़क थाला तू उजारे काहे? हम केहू के ना कुछ उजारे हैं। केहू के ना उजारे हो कोहड़क थाला? हम केहू तू इतना बड़ा बदतमीजी करत हो। कौन बदतमीजी? हम केहू कुछ ना किया ना। हाँ, हाँ, भर, हाँ, हाँ, भर सारी के उजारे न कोहड़क हम थाला। ना किया ना कुछ। कुछ ना किया भाई? हाँ। चलो, अब तोहरा कूटे दी थे पहलहरवा। आओ, चलो, थनवा बताई। पहलहरवा कूट। बैठो। कौन गलती हम किया ना? काहे लेके चलत हो? अबे थनवा चलो, हम ना जाब। ना जाबो, ना जाबे सारे, काहे ना जाबे? चलो, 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 चलो। हाँ। बैठ। उतर के भागे ना, मुँह मुँह मारब। वही बिलान 10वाँ खंबा लागे तो फिर किया था। सबकी घर पे फंसाई सब। क्या कह गया मैं? वही बिलान 10वाँ का और क्या क्या झापड़ मार, बत्तीसों दतवा भर दे गिर जाई। तो हम क्या कर कोहड़ा का उजाड़ दिया ना, जो हमें फंसाए डाला था झूठा। अब्बा पता लागी के हम कुछ नहीं कह रहा, तब वो रुको, हम देख ली, हम देख ली, तब फिर चलो। कौनो ना है, कौनो ना है, चलो आराम आराम। अब अही दुनिया तो तू आइ गयो, कहूँ पियल ना जाओ हम। भाग सारे, ऐसे क्या आई? अभी तक की बेइज्जत भयो रहा। हट, हरामी सारे। करो, करो, फोन करो, फोन करो। रुको, मिलाई था। नहीं, कहाँ कहाँ कुदवाए डारत हो। हेलो। हाँ, हेलो। अरे, बिलान दास प्रधान बोली था। अच्छा, अच्छा, प्रधान जी, का बात है, बताओ। आओ, तू सार का लिप लिप करे हो, हम कही थे ना। बताओ। अरे, रतिया में ना आइ पाए रहे ना, हमरे लइपरा देवी जौन है, सक्का करत ही, तोहे हम लइका है। अच्छा, अच्छा, तब? तब एक काम करो, ई यहदे घर के पिछोरा जौन बगियवा ना आए है, झलिया है या ढेर कुल। अच्छा, तोहरे घर के पिछोरा? तोहरे, हमरे घर के पिछोरा, तोहरे घर के पिछोरवा। अच्छा, हमरे घर के पिछोरवा। हाँ, यही हम, हमार चमचवा खड़ा है। हाँ, हाँ, ठीक बा, रुको, आवत ही। पट से आओ, पट से आओ। हाँ, रुको, आवत ही। आवत ही रे। अब साहब तुम्हें बताई दी थे, हम जाई तो का लेके आवे। और तू ही खड़ा रह, जैसे कि आई, हाँ। पूछ से बोल दे तुरंत आए। हम ना करब अब। हरदम अब्बे सार चपलिया के धई देब, हम दूसर चमचा राख लिए, बताई दी थे। हरदम, हरदम हम पू पू करी। पैसा कितना दी थे, वही पू करे के दी थे सार। यहाँ आई गई। अरे कुल बड़ी कचाहिन होई गवा। का होई? हमरे लइपरा देवी, तुहे हम्मे लेके सक्का आथी। कौनो बताई दिस लागत बा। अरे जे बताओ उनके हम मुँह में मूत मार। हाँ? गारी वारी दियब गलत बात है, केहू का ना दिया जात है इसे। अब सामने पर जाती शर्म खाई थे मेहरारू। ना अब जौन बहिन महतारी वाला गरियाई थे। ये गलती केहू के ना करा जात है हरदम हरदम। अच्छा जा सारी पूछ से बोले जा। ठीक है, पूछ से बोला। तुरंत बोलो, आज चलिए हमरे वैसी। प्रधान भेड़ा तो है, लेकिन देखे तैनात है कि ना है, एक चक्कर ट्राई मार के। अरे हे प्रधान, मुँह फूट जाए, आराम से ट्राई मार रहे हैं। अरे सार, हियाँ परान निकर गए सार, तू ट्राई मार रहे हो, तू ट्राई मारे के कह रहा सार, हरामी साले। हे दिल लगाना, चलो तो, अब हमसे कुछ नहीं हो पाई, हम भाई हरिदास कहें, चलो बाद में आई पाए। हे, ई तो सार घूमत है भाई, यही एका पकड़ के नाई लई गवा सार। अरे, कौन में साला काम करत ला, फोन मिलाई तो। हेलो। हाँ प्रधान जी, हाँ। ये बताओ, तू कौन मेर काम करत हो? ई लड़चटाई करे हो ना तो कहा वायरल कर दी। अरे हम बिल्कुल हैरान हन प्रधान, तू हमरे गाँव में नंदा केहू मिलते नहीं है। मिलते ना, अब भाई हमसे कंधा से कंधा लड़ाई का हो हो कह के गवा है चिढ़ाई का। कहाँ मिला रहा? यही रस्तवा पे यहाँ, जो हियाँ गवा है, कल अकिल कटवा, अकिल कटवा। अकिल कटवा जो रस्तवा गए है, सुन लियो, चौथ का काम ना करो। हाँ। वही रस्तवा जात है सीधे पैदल है। और वही इससे कौने मामले में उठाई हो प्रधान का? अरे यार, मामला हमरे लगे है। हाँ। वो सार इतना हरामी है कि एक जन के भैंस बियान रही। हाँ। और वो लगावत रहे, गए सार चौंकाई दीस, वही दिन से भैंस नाई लागत ही, लाते मारे लाग। बस, बस, फिट है, फिट है, फिट है, बहुत है उतना उठावे भरे कौन है। तो कौनो केस बनत है अप्पा? अरे बहुत बड़ा केस बनी हो। मतलब जैसे काहे चौंकाई भाई? 76 लाग जाई? अरे 76 74 तो हमरे कलम में उतना दम है, जौन चाहब जौन लगा दिया अब। तब पट से उठाओ, दोबारा वो हमें मिले ना चाहिए, का बताई दी था। बिल्कुल निशा खातिर रहो। तो उठाओ, हम जाई थे काम से। हाँ, ठीक, ठीक, ठीक। रुक, रुक, रुक। सारे। का बताया? ई बताओ, जोखन, कि तू शैतान हो, सबके भैंस काहे चौंकावत हो? हमरे घर के बगले के भैंस है ना, भैंस के चौंकाई बे? भैंस चौंकावे, साफ साफ बताओ। अरे, केहू भैंस नहीं चौंकाए हैं हम। तू नहीं सब, समझे बताइबो, सही बताओ। अरे, कहीं तो भैंसिया नहीं तो हम का चौंकाई बे? वो आधा घात हो, मार दिया बे फेंट ना, तो ई अंदर चला जाई, धुनकिया तो अब का करी, ना खाई? हाँ। ना खाई? तू साले होके नीक सुख भैंस बियान, कि एक्कै भैंस? चौंकाए दिहो, नहीं लागत ही। कि एक्कै भैंस? के के भैंस? हाँ। भैंस चौंकाओ बस, हमें का कुलाइन जाते, के कहीं थे ना चौंकाइन भैंस। नहीं चौंका, नहीं, नहीं चौंका भाई, नहीं चौंका भाई। अरे तू बैल लिहा जात रहा, खाली चौंका है। भाई चौंका है, तू बैल नहीं चौंका है। बैल चौंका है। भाई चौंका है। बैल लगते नहीं, बैल कहाँ चौंकी? चलो तू थाना पर, और जौन है तब बताई। चलो, अब ये तो बहुत गलत करत है साहब। टूटे थे ना तू है कि तू होश में आ जाबो। भैंस पड़ा तो कहीं बंद कर देबो जीवन में अपने। यह कुल रह गया, भैंस पड़वा चौंकावे कहीं, हाँ? बात लड़ाइबो सिपाही से, बात लड़ाइबो सिपाही, तो इतना बड़ा औकात है के? चलो साहब, चलो। बात जब तू तो भाग के दे दे जाई। चलो। बैठो। बहुत गलत की हो। अब्बे चलो तब रतिया मा रूम बंद कइ के जवन मेर कुटाई कूटब ना। चलो जल्दी चलो, यहाँ नहीं देख होश में आ जाओ। ई प्रधान के दिमाग हुआ, सब फंसाएन उन्हें सिपाही का कि रोज गाँव नाई मनत, वहू लइ गए पकड़ के। जो है ना? तब? तब कौने केस मा कुल कम बिलवाए दिहो? चुप रह। आई गया। उठ रे, बैठे दे साहब का। साहब बैठो। जोखनो के ले गए? हाँ। हाँ। तो और दोनों जन के ऊपर ऐसा धारा लगायन है। देखो, ऐसन मेर मारियो कि बरता बना रहा है। आज रतिया प्रधान, हाँ। बेंते क डंडा धरा रहा चौकिया पर। अच्छा। वो पिटाई पीटन है ना, हाँ। कसम से जैसे गाय चिल्लाए, भैं, भैं। बहुत नीक है, बहुत बुरा मारे। तब की हमार बहुत मजा लिहिन। असल बात, मामिलो तो कुछ नाजुक रहा। हाँ। एक कोहड़ा थाल हंग मामिला। तब? दूसर भाई चौंका दिस, अरे बेंत भरे में कितना दूध दियत भाई? बहुत दियत भाई। तब तो हम खूब पीटन बल भर। बहुत मजा लियत रहे, हमार खिलाफत करत रहे, अघाने कि ना अघाने? बिल्कुल। हाँ, तो हम अच्छा, कुछ ऐसा है प्रधान, थोड़ा बहुत अफनाए गए हम। हाँ। सुबेरवे से चलते हन। अच्छा, अच्छा। हाँ, तो ऐसा है कि हम जाई काम करी दूसर, हाँ। और तई वीडियो डिलीट कर दियो और हमरे जू के फुर्सत हो जाए। प्रधान, चार्जिंग ना आवे मोबाइल में। एक तो चार्जिंग ना है, स्विच ऑफ है वो मोबाइल। अरे तो तनी दुई पॉइंट कराए लियो भाई, नोटवा पे यहाँ काहे जो भूजे हो प्रधान? नाई हुई, इन्वर्टरवा डिस्चार्ज हो गया, 3 दिन से लाइट ना है, पूछो कहाँ से कराई दी। खुद है हमार मोबाइल नाई चार्ज है, हम कहित है वीडियो डिलीट कर दे भाई। हाँ। वो सारे फिर प्रधानिया में ऐसे करिए हमरे साथ में। तो यस करो कि मारत मारत मार डारो सारे इनका वही चौकिया पे यहाँ, अंदर वही जलिया में। मर जाए सारे, छुट्टी पाई जाई। का करे तू, ऐसे कुल से पाई जाबो फुर्सत। इलेक्शन में कितना दिन बाकी है? कितना दिन, 1 साल बाकी है। तो 1 साल बाकी है तो 3 साल के जौन है लगाई दी, छुटबे ना करे केसवा ना। बड़ा केस लगाई दी, 3 साल ला है सारे। वो ना ठीक परी, तो अगले चुनाव में फिर खिलाफत करी है सारी। 7 साल बाद, 6 साल। तो इससे अच्छा है सिपाही जाओ, ओका मार दियो। अब मार दियो, हैंडल कर लियो तोरे से मिलके यार। वैसे हमार पचरा ना रहा है, बस आपन तू देख लियो भाई, तहार वीडियो हमरे लगे है, वो का तो तू जानते हो। चलो ठीक है, कोशिश करित है। कोशिश करो। हाँ। अगर होई पावा। होई ना पावा, होई पावे चाहिए। नहीं, हम आगे तक चला जाब भाई। कि नहीं रे गोबरा? तब का? अच्छा, चलो ठीक है, ओका हो जाई, वो कमा, ओका डिलीट मारो अब। तब चार्जिंग ना है तो कहाँ डिलीट कर दी? चार्जिंग हो तो हो, देखो कहाँ लिहन, मोबाइल लिहन ना, वही लगाए हैं चार्जिंग पर, लाइट ही ना आवत है, इन्वर्टर डिस्चार्ज हमरे लाइट ऐसा तो बझायो प्रधान हम्मे, कसम से बताइत है, जिंदगी में नाई बाझे ना, बाप दादे नाई बाझे रहा है। देखो प्रधान हुई, दिमाग बहुत चलत है, तू हो सिपाही और तू तब की हमें बेइज्जत कर दियो, तो भाई अब ओका थोड़ा हमरे तक देखा ही पड़ी ना। और का तब? हाँ। जाओ तब जाओ अपने, जाओ, हटो, चलो, जाओ अपने चौकी। निकलो, निकलो, निकलो। हमें दूसरा काम है। जाओ, जाओ। मार के तब फोन मिलायो। चाहे फोन ना मिलायो भाई, मार के आग जनायो। फंस सकत हो। हाँ, फोन से ही सब काम ना हो पाई। ये रत्नासुर है, अब ये मार सकत है, मार डरे तो उल्टे बात नहीं, अब मिटाई देबे है सबका। फिर से पेलवाई दे दे, मार डरे तो भो। आ चली दिल लगन से मिली आई, बड़ा मन करत है, वही दिन नाई काम हो पाए रहा। हम ना जाबे अब की। अब की साथ चलो तो पूछ हूँ तनी ध्यान से। हम पू करे खातिर अब की ना जाबो, भर दो हम पू करी हुआ जाए का? सारे चल, 2000 ले ले बस। चलो तब। चल, अरे, कर। दिल लगाना। का है? जेतना जने रहे हमरे खिलाफत, जे हंसत रहे, हाँ, हाँ। फिर सबका पानी पिया दे। सबके? हाँ। पानी ना पियायो है, फंसवायो है। अरे सारे, वो है, एक बतिया होती, बात के चलन वैसे कहा जात है। अब गोबर, एक बात बताई तुम्हें। हाँ। जैसे इन्हें हम राखित है, हाँ। पूरा इलाका अब तो जानी के हाँ। कि प्रधान रखा थे। हाँ, हाँ। वही हिसाब से तू हमार रखियल ही हो। हाँ, हाँ, हुई, लेकिन पैसवा दिए तो तब भाई भर। हरामी साले, पैसा, पैसा सारे तो देते हैं। प्रधान घरा गए ना, नहीं मिले हो, हाँ। तो हिया चला आए। वर्दिया। ई वर्दिया। सुनो, वर्दिया हम ट्रांसफर करा लिहन आपन, हमसे मर्डर ना हो पाई प्रधान। अरे तो मर्डर काहे ना करबो भाई? बिल्कुल ना हो पाई, यही लिए हम ट्रांसफर करा लिहन। अब इतना दूर जाई थे ना, हाँ। कि हुआ तक तोहार सपना नहीं पहुंची। मेहरारू के मक्कर से बिल्कुल आजिज होइगा हमार जीव। हाँ। कहूँ आत्महत्या अरे रुक तो यार, 2 साल और रुक तो यार। हमरे बस की बात नहीं। हाँ। हाँ। ई तो रोज है हम खरीदी, चली उन्हें भैंस बिचकाई नहीं, उन्हें लाई जेल में डाली, वो कोहड़क थाला उजारी नहीं, उन्हें लाई जेल में डाली, ये हमरे बस के बाहर है। अब समझ में आवा? बस। आइगा समझ में ना? अब वीडियो डिलीट मार दी हो तोहार जेरा कही। हाँ। और ना जेरा कही ना मारियो। ना, धरे रख के जाने कब्बो भविष्य में ट्रांसफर होके आवो। तो कामे आई नहीं रे। अब हम यह हल्का म, यह चौकी, हाँ, जिंदगी में ना अइबे, चाहे नौकरिया करी और चाहे ना करी। अच्छा, जा, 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 निकर, हाँ, जा, जा। ना बतावा। तोहरे सब बहुत जने, जाओ, जाओ। देखा, चाप देहन उजर गए जुरता है, हरामी साले। अब तो भाई फैलारा, फैलारा अब मजे से जिंदगी काटा जाई। हमहू के एक दिन मजा। फिर वही बतिया का पियले रहा तो सार हराम। हमार तो सदियो ना भवा है। तै कहाँ रहे रे बेवड़वा? अरे दिल लगना, तुहैं इतना ही रे। दूर रह। ये क्या हुआ रे? भतार हुआ हमार। यह तार भतरा हुआ है? हाँ, ये हुआ है। दारू शराब छोड़ देहन दिल लगना आप। दूर हट साले। ये बताओ साले, वका तू काहे मारत पीटत रहे हो? केका? जब पियर रहन भैया तब मारत रहन, अब छोड़ देहन दारू अरे साले, तोहरे चक्कर में यहाँ हमरे लगे आए, हम वका सुख से रखेन, चौकी पा गए, हुआँ बेचारी काव काव ना भप कही था। कौन जरूरी है ओका कुल कहे का? चौकी हो कि का करे गई? गई रही। अरे तू नाई जाना था, बहुत इनके साथे घटना घटित होइ गई, कहा हम संभारे रहन सार। इतना सुग्घर मेहरारू ही, तू है तो गाँव गढ़ी प्रधान हो, तू ही तो संभरबो, और के संभारी? हाँ, तो काव करे तो आए हो? दिल लगना का लई जाए आए हैं। लई जाए आए हो? हाँ, दारू शराब कुल छोड़ देहन अब। आज तक हम खर्चा बर्चा देखेन, ऐसे लई जाए दिया? अरे तो का है प्रधान, गाँव गढ़ी प्रधान हो। चुप रहा, ज्यादा हमें न बताओ, हम यही में ना लई जाए दिया। अगर सार तुम्हें लई जाए खो, वैसे तो साला एम्मा हमें वो कोटवा वाला चोरा आइ गए रे। हाँ, तो रखवा पर जगह तो ना ही बचा है, तो भेज दी। कमवा तो चालू रही वैसे। ठिकाई ना। नाही सार, जाए दियो। अरे, हम तोहरे ना पाछा है। हाँ। हमें जौन 2000 मिला था, वो कैसे मिली तब? तो वहू चलब ना। अब पू पू करे के पाई थे जौन। वहू कुल होई। हाँ, सब होई। हाँ, सब तब होई। फिट करो। प्रधान, भेज दियो, हाँ, जवन तोहार काम रही, हम कुल कइ दिया करब आए के। देख सारे, भेजे एक बात पा। बोलो। तै हमार गन्ना लदबे, हाँ। गन्ना छोलबे, खेत गोड़बे, मेढ़ बनइबे, सब कुछ काम करबे। कुल कइ दिया था। हाँ, अब जब हमें काम लागी, जब दिल लगना तुम्हें भेजे के पड़ी, जहाँ फोन मिलाए, पट से चली हो, कर लिया, आपत्ति न रखो तो भेजी। काम के सिलसिला में। काम के सिलसिला में। हाँ, हाँ। काम खरती हम भेज सके तब का? हाँ, तो आओ का, वह चीज है। अभी ना कि वह आवे तो पीछे पीछे लाग रही है, मेरे ना। ए ना है। मने तो संहरी ना आइ सकी थे अपने जब भाग सारे हरामी, चल निकल, निकल, निकल। अरे ठीक है, ठीक है। हाँ, सहमत? सहमत है। तू दिल लगना ही सहमत? हाँ, है जात, लेकिन कह दो पी है वो। तिनको अगर ऐसा गरियाई दी तनी भर तुरंत भागे। भाग्यो तुरंत। हाँ। अगर भविष्य में दोबारा गलती की हो, अब की आई गई तो ना भेजब। ठीक, ठीक। ठीक है। ठीक। जा रे। ठीक है। चल दिल। आ हिसाब से रखो सार, देखो। सुनबे? का? मूड़े भार रहा सार। हाँ। घर में रखम नाई ठीक है, भले वो चली गई। वो सब तो जनता है, चलुए रही। अब पू पू करे पैबो तू। चलो प्रधान, फोन आवत है। प्रधानिन। प्रधानिन के हुए? हाँ। हेलो। हेलो। हाँ, ले। हाँ। अब गरियाओ नहीं, चार आदमी बीच में बैठन खड़ंजा पटवावत रहन। कौन सा खड़ंजा पटावत है? हमरे पेट पीछे से क्या कर रखा थे रे? के तुहसे कहा है काव के का काव करीत है? झूठ है, तू सक्कान मरी जात। अरे ये बताओ, छपरिया के मेहररुआ कहीं हम दिल लगने के राखते के नाय थे? ई कुल तुहसे के कहा है, जेका हम मारी डारब, अगर जान पाए ना तो उनका हम करेजवा काढ़ लिया। ना गरियाओ, गरियाओ ना जात है। तहका सारे काहे खलत है? अरे ये बेगैरत वो बताओ, हमरे जमाने में का कमी रहा जो पे ओकरे इज्जत लूटा थे? अरे कौनो कमी ना रहा तोहरे में के लागी, ई सब झूठे क्यों फैलावा, हमें नौवा बताओ तब बताई। मने ई बताओ बेगैरत, तू हमने क्यों बतावा है? तोरे पीठ पीछे पूरे वीडियो ला दिखाई शाम में। बेगैरत, तू हमने छोड़ के दूसरे के सजा के रखा थे। कहाँ तुम्हें क्या बताओ, हमें बताई दियो, नहीं तो अब हम देखो का करी थे, बताओ, यही बिगड़ुआ बताई से, बिगड़ुआ। बताओ तै के हुए? मने के बताओ, बताई से कौनो बेगैरत तो बताओ, बताओ ना, अब देखो, अब जलजला आई जाई हो, बताई दी थे, बताओ। ना ठिकाई। मने जलजला का आई जाई? बताओ हरामी। ते हमें छोड़ के दूसरे के यहाँ रख ले, बेगैरत कूद, तोड़ खटिया में करे। हम तो रुआवत हैं। तै बताइबे, बताइबे के चक्कर हम प्रूफ कइ दी कि झूठ है। के हुआ? रवाई आवत है प्रधान। के हुए रे? हम जाए थे घरे। चुप सारे ने। का के हुए? क्या? रखो तो बताई। अरे हम ना आए हुए प्रधान। मानो साले हरामी साले, हमरे पैसा लेके, हमरे पैसा लेके, हमरे पैसा लेके सार तू पीछा गए, बताई दियो उससे सार। मने तुहें ऐसा भरोसा है क्या? जब जब तुहें मिले गए, 2000 रुपया दिए, तुहें दारू पियान, शराब पियान, तोहरे पीछे हम करेन काव काव नाहीं सार। अब पूछे तार बप्पा करे रहे हुआँ जाके? करत रहे, लेकिन नहीं परस, नहीं परस, नहीं परस कर। काहे बताई सारे, काहे बताई से? अरे हम चल के कहा। काव? इहे चल के कहा। हाँ। सारे की नाई रही, सब झूठ है। हम नाई कहन है। रहा, रहा। कहबे कि नाई? कहबे। का कहबे, बताओ? कहबे कि हम नाई, ये सब झूठ है। हाँ, तो चल सारे का, हम सार चमचा बदल दिया बाप। जाओ कहूँ ये कुछ कुछ हुआ तो।